का हो चाचा, बंगाल ग रहा, कुछ सीख के आया कि नाहीं? हम जादू सीख के आई है, मनई के जानवर बनाई देइत है। अच्छा, हमका बनावा। तोहका बनाई? हाँ। फ्री में नाहीं, 500 रुपये लागे तब बनाउब। अरे पहले बना तब देबे। नाहीं, 500 दा तब बनाउब। अच्छा ला। लावा। हाँ यार, दिहे तउ। चला, हम पूछत ही, बताया। हाँ। अच्छा तो बतावा, शेर हा कि सियार हा? हम शेर ही। शेर हा ना? हाँ। बन गया जानवर। हमार पैसा दा, हमका उल्लू बनावत हा। देखा, तोहार पैसा तब लौटाब, एक जने के जा और पकड़ लावा, उनसे बताए दे, एक जने यहाँ जादू देखावत हैं, 1000 लागत है, तब तोहार हम 500 लौटाए दी। ठीक बात। जा, एक जने के पकड़ लावा, 500 मिली वे होए। हे भैया। का हो? गउवा में जने आई है ना, जादू देखावत हैं। अरे यार, हमें जादू देखे बहुत दिन, चल देख लेई तो। चला, यह लाए देहे। लाए दिए। का हो? हाँ चाचा। जादू देखबा? हाँ तो जादू देखबे करब। हम देखा मनई के जानवर बनाइत है। अरे राजू, हम कैसे जानवर बन जाबे? बन जाबा, 1000 रुपये लागे। ठीक है, 1000 ले दे दे, देख लेबे। नाहीं, पहले दा, तबे जादू देखाउब मैं। 1000 रुपये दा, तोका तुरंत जादू दिखाई देई। ठीक है, ला पकड़ा 1000। हाँ, 1000, बहुत सही। अच्छा, तू ई बतावा, घोड़ा है गदहा? अरे यार, हम तो घोड़ा ही। घोड़ा है ना? हाँ। बन गया जानवर। अरे चाचा, तू हमें उल्लू बनवाता है। उल्लू नाहीं बनाए है। हमार पैसे तो बताए पहले। पैसा तब मिले, जा एक जने का और पकड़ के ले आवा, उनका उल्लू बनाई, तब तोहर पैसा देब। मिल जाए तुरंत? हाँ, जा, एक मनई पकड़ लावा। ठीक है, जा अब्बे हम। जा। अब हमार पैसा दा। हाँ, तू अपन ला 500। देखा, उनका उल्लू बने दे, लेकिन निकल ले। जा। का भाई, जादू देखबा तू? हाँ, देखावा। अरे चला, गाँव में आए, हम ना दिखाउब। गाँव में जादूगर आए हैं का? हाँ, और का? चला। आवा। चाचा, आई गएन। आई गएन? हाँ। का हो, देखबा जादू? हाँ, हम जादू देखब, देखावा। हम मनई के ना जानवर बनाइत है। ई कभौ नाहीं हो सकत, कैसे जानवर बना देबा? अब्बे बन जाबा, 1500 रुपये लागे लेकिन। नाहीं, पहले हमें देखावा बनाई के। नाहीं, पैसा देबा तबे बनाउब। ला पकड़ा, 1500 बा है। हाँ, 1500। हाँ। अच्छा, तू ई बतावा, हाथी है कुत्ता? हम हाथी यही। हाथी है? हाँ। हाथी है, जानवर होत है कि मनई? हाथी जौन जानवर होत है। बन गया जानवर, पैसा हमार होइ गई। जा अब घरे। जा, जा। जा। लइ आए रहा ना, ला अपन पैसे तू। लाओ चाचा। जा लेके। जा, 500 कमाई ली, नहीं कौन दिक्कत दी।